दी। खाए के अपन कामे सामे पइहाँ चला जइहैं। अब मटर ज्यादा ले आए रहे का, धइ के का करब? आ थोड़े जौन गुदरी बची कुल तो छील लेबै, आ जौन बची संझा कहिया ओकर निमोना आ भात बनाए देबै, ओ खाए लिहैं अपन। अबहीं तो सेम तूर लाइन है खेतवा से नी, वका बनाए डारेन है, सेमी के सब्जी आ पराठा बनाए दिहन है, अपन टिफिन में यहाँ लेकर चला जइहैं। सोए के उठ गए हैं, नहाए धोए लिहिनी, पूजा पाठ कर लिहिनी, के जानी का घर में यहाँ करत है, अबहीं नाई निकरे है। बड़की जिज्जी, ओ बड़की जिज्जी। अरे छोटका तू आओ, आओ छोटका आओ। आओ, आओ छोटका बैठो ई। बड़कई जिज्जी बैठे बैठे टाइम नाई है। का नाव है, ई चना का साग हुए। तो हम कहन कि बाढ़ जाई फिर फरे लागी तो साग नाई नीक लागी। तो खोटन नहा तो एक झउआ साग खोटन नहा हम। तो कहन लाओ ले जाई बड़की जिज्जी कहिया थोड़े दे, थोड़े हम बनाई लेबै। आए, तो इहे दिए आए नहा बड़की जिज्जी, टाइम नाई बिल्कुल है। चलो, बहुत नीक किहो छोटका, ले आयो चना का साग। बहुत दिन से खाए मन करा रहा चना का साग कि कहिया जाई और कहिया खोट के लाई, टेमिये नहीं लागत रहा, घर ही में यहाँ बाज बाज के रह जाओ। अब बहुत नीक किहो ले आयो। और यह गुदरी छोलत रहन तब हम सोचन कि लाओ बनाई देब संझा का निमोना। अब तब निमोना ना बनाइब, अब यह साग और भात बनाइब, चना का साग। अब हम एक दिन सुनेन नहा बड़े जन का, मतलब ऐसे बैठ के बतवात रहे सभे आपसे में यहाँ मर्दे मर्द, कि बहुत दिन होइगा चना वना के साग नाई खाएन, तो वह सुने रहेन, तो हम सोची जाई बड़कई जिज्जी का दे आई। हाँ छोटका, हमरे बच्ची के पापा कहिया ना चना के साग बहुत पसंद है, बहुत पसंद है। चना के साग और जोन्हरी की रोटी दे दे उन्हें, वो पेट भर के, मतलब बहुत मन से मना के एकदम खइहैं। तब यही सनी तो हम सोचन बड़कई जिज्जी, जब खोटर रहनी, तब हम सोचन कि अब का तनिक भर खोट के ले जाई अपना खाती, लाओ एक झउआ खोट ली, नहीं तो फरे फुलाए लागी, तब सगो खाए लायक नहीं नीक रहत है फिर। और हम सोचन कि एक दिन जेठ जी कहते रहे, जब अपने घर में हइये है, भले से देवरान जेठान है, अलगे अलगे सबका होइगा है, तो का से आखिर घरा तो यक्के है ना, तो हम के काहे तरसे बड़े जने। तो यही से नहीं हम कहन कि लाओ खोट के ले जाए, बड़कई जिज्जी कहिया दे दी, अपन बनाए डरी है। नाही, नाही, छोटका, बहुत अच्छा तहार सोच है, बहुत अच्छा काम किहो है। अरे बड़कई जिज्जी, कुल समनवा ऐसी काहे उठवाई लायो? नाही छोटका, अब सी चूल्हवा ऐसी कइ दिहन है पुरन के घर पहिया, तो हम केन अब छोटका आइन गई ही, तो ला इकट्ठा उठा ले चली, और ये गुदरिया छौंका खाए, अब वह निकलत होइहैं, आवत होइहैं, उनका ड्यूटी का टाइम होत है ना। आ छोटका, हमरे बिटियावा कहिया देखियो है? हाँ बड़कई जिज्जी, तहार बिटियावा जतिया ई रहुला के सथवा खेलत ही हमरे बेटउआ के सथवा, हाँ। अच्छा, अच्छा, चलो ठीक है, कहूँ अंते तो नाई ही, अपने घर में ही खेले दियो, का करे खे, लड़का ही अबही। हाली हाल चली, बड़कई जिज्जी कहिया देखाई, आ देख के देखो बड़कई जिज्जी का कैसन चेहरा का रंग उड़त है एकदम से नी। ई तो छोटका ही है बैठी ही, अब तो दोनों जनी देखिए और जरी जइहैं जरी एकदम से नी। अब उ का बताई ना बहिनी, चाहे जवन सामान हम ले आई, चाहे एक ठो तिनका ले आई हम कहूँ से नी, बिना देखाए तो हमें चैन ना आवत है, चैन एकदम से नी। आए, अबही तो सिर्फ आन ना बड़ी जेठानी कहिया देखाओ, अब छोटकी ही मिलेगा ही। अब छोटकी कहिया देखाई, अब देखाए देखाए चमकाए चमकाए के देखो कौन मेर ये सबे एकदम जरत भुजत ही कि हे लियो, का नाम है, कवन मेर महंगा महंगा सामान ये खरीद खरीद पहिनत ही। आ ये सबे अब देखा करत है सब। आ एक बात और है बहिनी, अगर देवरान और जेठान है घर में, उन्हें जराए वराए में यहाँ बहुत नीक लागत है, बहुत नीक लागत है। बड़की जिज्जी, ओ बड़की जिज्जी, आई मझली देखत ही तबहूँ बड़की जिज्जी, बड़की जिज्जी करत ही। आओ चली, आओ, आओ, तू। आओ मझला, आओ बैठो। अरे बड़कई जिज्जी, बैठब ना, या ये का नाम है, हमरे कलुआ के बप्पा लेके आए हैं स्वेटर और साल, देखो ठीक है। बड़कई जिज्जी, रेट तो इतना हाई फाई है ना कि का बताई। ई स्वेटरवा जौन देखत ही ना बड़कई जिज्जी, उ 4000 का हुए, और सलिया 3000 का है। देखी बहिनी, देखी, छोटकी कस जर भूज गए। अब बहिनी, इनका सकलिया देखो, मार लाल लाल टमाटर घतन, आ सकलिया पहिना 12 बज गए, 12। छोटका, का भा, नाई नीक है का स्वेटरवा सलिया हमार? अरे मझिलकी जिज्जी, नीक नीक तो सब है, सलियो स्वेटरो नीक है, पर हम ई सोचित है, ज्यादा नाई हाँक दिहु तू, ज्यादा नाई बढ़ा चढ़ाई के बोल दिहु। बताओ ई, जेका बतइबो ई कि हमार 4000 का स्वेटरवा 3000 का सलिया हुए, तू पर थूक दिहे, थूक, सबे तहार हंसी उड़ाई ली, हंसी। ठीक है, बताओ ई 400-400, 500-500 का स्वेटर मिलत है, 200-200 का साल मिलत है, अब कहा थी तू 3000-3000, 4000-4000 का हमरे साल स्वेटर खरीदबे नाई करा गा है, मार आई ही साल स्वेटर देखावे। 200-200 में तो कोई पूछत नाई है, अभी हजार बाजार चली जाओ, गंधात है, गंधात। और एक नहीं तो खरीदार ही, इनका ही तो रेट हाई फाई है, नहीं तो बढ़ा है मार। लियो बड़कई जिज्जी, देखो ई का हम झूठ बोलब? आय? अरे हमरे कलुआ के बाप लेके आए हैं, अब उन्हीं बताए नहीं तब तो का नाम है हम जाने, नहीं हम कौन मेर जाए न। देखो बड़कई जिज्जी, क्या छोटकी बोलत ही। नाही बहिनी, महंगाई के हिसाब से जैसन महंगाई चलत है तो होई। कहूँ छोटकी मझली झूठ ना बोली छोटकी। लाओ मझली लाओ, हमें देखाओ तो कपड़वा पहिले देखी सलिया तो। देखो बड़कई जिज्जी, लियो। हाँ, हाँ, देखो बड़कई जिज्जी, ई लागत है कौनो कोने से नी, 4-5 हजार, 10 हजार वाला, जौन मेरे बतुआत ही मझिलकी जिज्जी। बड़की जिज्जी, पहिले स्वेटरवा कहिया देखो, कितने डिजाइन से, वो लॉन्ग वाला स्वेटर हुए ना, ई का नाम है, साड़ी के ऊपर पहिने वाला लॉन्ग स्वेटर, कहि के मोके का नाम है, कलुआ के बप्पा लइके आए हैं। हाँ, और उस का नाम है, कढ़ैया देखो, मशीनी से और ओकर रेशमी धागा से कढ़ाई किया है, तब महंग ना रही बड़कई जिज्जी। देखो ई पहिले तू ही, जे इतना कारीगरी करी बड़कई जिज्जी, आ इतना मेहनत करी, इतना देखत ही हीरा मोती कितना कुल लाग है, चम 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 सलिया करत है। आ देखो ए पर स्वेटरवा पहिया कितना कुल्ले बटन लाग है, जे इतना कारीगरी करी त पैसा न ली बड़कई जिज्जी, तू ही बताओ इतने महंगाई के जमाना में ही है। पर आजकल के जमाना में यहाँ हाथे से नी कोई नाय पहिनत है, पर आजकल का टाइम ऐसा आइ गा है कि कुरुसिया के बीना और हाथे के बीना पतो नाय लागत है। होई से, हाँ, महंगाई इतना है तो होबे करी, ऐसा नाय बात है कि ना होई इतना महंगा। देखत ही बहिनी, देखत ही, हमरे बड़की जिज्जी, हमरे जेठानी कहिया अंदर अंदर तो मार सड़त होइए देख देख के, हे लियो सरकारी नौकरी हमरे आदमी का इतना महंग महंग पहिनत ही, मझली हो कपड़ा लत्ता दादा, अंदर अंदर मार सड़त होई, ऊपर ऊपर मुस्कियात ही देखत हो तोहरे सभे। हमहू सोचन बड़ी बड़कवा ही हमरे घर में, तो ले जाए बड़की जिज्जी कहिया पहिले देखाए आई, ठीक है कि नाय? नाय, नाय, कपड़ा में यहाँ कौनो कमी नाय है, स्वेटर शाल दोनों बहुत अच्छा है। अरे हाँ, हाँ भाई साहब, आप सीधे, हाँ, सीधे चले आइए। हाँ, हाँ, जो बगीचा के साथ साथ वाला घर है, वो मेरा ही घर है। हाँ, हाँ, आइए। ई हमरे बिटिया के बापा कैसे बतवात है, सीधा सीधा लागत है कोई आवे वाला है का? अब्बा हमार मोटकी मेहररुआ दिया के हमार सरप्राइज एकदम खुश हो जाई, खुश यही ठंडी में। भाई साहब, आप ही हो बनवारी जी? हाँ, हाँ भैया, बिल्कुल सही पता पर आए हो है। लाओ, हमार सामान उतार के दियो तो। ई जेठ जी, कवन चीज बुक किहिन ही, डिलीवरी वाला आया है? कहो बड़कई जिज्जी, कवन चीज बुक कइके मंगाई है? अरे छोटकी, हमें कौन पता, अब तहार जेठ जी जाने, अब बड़े जने तहार जाने, हमें कौन पता का मंगाई नी का नहीं। अब उतरिए समनो तब तो जानब। अरे जेठ जी, आप हीटर ले आए हो है? हाँ, छोटका हीटर मंगवाए लिहन है, ऑनलाइन डिलीवरी मंगवाएन है। मोटकी, हे मोटकी, हियाँ आओ। अरे जी, ई का ले आए हो तू? लावे वावे कहूँ ना आए गए ना, ऑनलाइन मंगवाएन है, ऑनलाइन फ्लिपकार्ट से नी, हीटर मंगवाएन है तुहे खरती। कवन जरूरी रहा जी हीटर पीटर का आए, और लकड़ी सकड़ी मार तमामे रहा, वही से नी ताप के 2 महीना ठंडी रहा, खत्म कर दिया जा ठंडी की। हीटर ला कौन जरूर रहा फालतू पैसा खर्चा करे कहिया। अब इतना कहाँ हमें छुट्टी मिला था, तुहे खरती चली हम चैला फार फार धरी, तब तू बार बार के तापो आए ठंडी में यहाँ चैला के सियक लियो तू। चैला वैला अब ना फारे के टाइम है, सरकारी नौकरी लाग गए अब हमारे, इतना ऑफिस में यहाँ हमरे काम रहत है, छुट्टी उट्टी ना है। वैसे भी अब सरकारी नौकरी लाग गया है तो पैसा वैसा बढ़िया से कमाइत है, तो आपन हीटर ले आयन है मंगायन कि अब हमार मेहरारू बढ़िया सुख से रही और ठंडी में यहाँ हीटर का मजा ली, हाथ गोड़ सब सेकी। सही में हमार जेठ जी बहुत अच्छा है, जेठानी जी का कितना ख्याल रखत है। बताओ ले हाल, आए ना हम जेठानी जी का जरावे भुजावे स्वेटर और शाल लेके, जेठानी जी तो हमरे अगवे चल चल धई दिहिन। हीटर मंगाई ना दादा रे दादा, अब हीटर तपिए हीटर। और वैसे भी पैसा कौड़ी केका खरती कमाइत है, जब हमार मेहररुआ सुखे मना रहा है तब। हाँ? अब सुबेरे सुबेरे उठ के जोन who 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 हू करे रही हो ना, अब हु हु करे कहिया दिन गवा, आराम से नी हीटर चलाई लियो, और चाहे अपने रूमे में रखे रहो, चाहे किचन में, यहाँ काम करा करे, हीटर सेका करे, ठंडी ना लागी, ना स्वेटर पहने के जरूरत है, ना शाल ओढ़े के जरूरत है। आई जी, अब का बताई, हीटर पीटर ले आयो है, कितना बिजली उजली का बिल उल गिरी आए, इहो जानत हो, हीटर तो ले आयो है। तो बिजली उजली का का टेंशन लेते हो? अब हमार सरकारी नौकरी लाग गा है, अब पैसा ढेर कमाइत है तो उही हिसाब से यूजो तो करा जाई, कहूँ ना कहूँ तो लगावे के परी ना। पहले थोड़े कमावा जात रहा था, अपन लकड़ी वकड़ी से नहीं हाथ गोड़ सेक लिया जात रहा, अब हीटर से सेको, बहुत चीज जमीन आसमान के फर्क हो जात है। ठीक है, जब पैसा हाथ में आवत है तो बहुत कुछ सूझे लागत है। हमरे ई का नाम है, ई गुड़िया के पापा, ई कितना हमसे मोहात है, कितना हमार ध्यान रखत है, हमार ख्याल रखत है। बताओ, ई ये सरकारी नौकरिया वाले होई गई ही, बड़का हमरे ई, तो एका मतलब का हमें सबका जरइहें भुजइहें, अब हीटर सेकिहें हीटर, हम आयन ना इन्हें सबका जराए भुजाए, हम ही जर भुज गयन, ये तो हम ही कहिया जराए दीहिन। सही तो है बड़कई जिज्जी, अब का नाम है, बड़े जन का सरकारी नौकरी होई गा है तो कुछ तो कुछ फायदा उठाइबे करबो ना, और तोरे साथ साथ हमरे सबे उठावा जाई फायदा, आए, और काम धंधा करके आवा जाई, हमरे सब सेका जाई बैठ के। अरे हाँ हाँ, काहे नहीं छोटका, काहे नाहीं, मझली तू आइ जाए। ऐसे ही हमरे घरे लकड़ी कंडा का बहुत दिक्कत परेशानी पड़त है, अंगल जंगल कोई जाई नाहीं पावत है, तो यही से नी का नाव है, आइ जावा करब हमहू। इनके घरे आई हम हीटर तापे, हीटर? कवन हमें जरूरत है? का हमरे लगे पैसा कमी है? हमहू अपने आदमी से नी मंगाई लेब हीटर, इनके घरे आई तापे हम? इनका सबका हम आइब नीचे रहा, तलवा के नीचे रहा आई, बड़ी आई ही। अरे मझली, कहाँ जात है इसे? अब ई बात पर लड्डुइया तो लियते जा, मुँह मीठा करे जा। ओ का है ना, अब हीटर आवा है तो लड्डू वड्डू तो बनता है। अब आज तहार नंबर आवा है सासू अम्मा के खाना बनावे के, खवावे के, यहाँ तो सासू अम्मा हुआँ बैठी ही, तो लड्डुइया लिया जा। लड्डू ना अब इन्हें हम पियाना लेके जाब हियाँ से नी, हम इतनी भीख मंगिन लागित है इन्हें। ओ का है ना बड़कई जीजी, तू ही लिहा आयो, हम जाइत है, हमें बहुत काम है। देखो कौन मेर मझली भाग गए, ना लेके गए। चलो कौनो बात नहीं, हम ही दे आए, लड़कन बच्चन कहिया दुइ दुइ चार चार ठोरी दे आए बाबू। अब का नाव है, सासू अम्मा का बुलाए लाए, अब यहीं नहाए धोए का अपन यहीं तापा करिया आराम से नी घर में बैठ के। चलो नाश्ता वास्ता तैयार होए तो लाओ निकाल दियो और टिफिन उफिन पैक कर दियो, खाई ली हम और जाई अपने कामे पे यहाँ। चलो बड़का जीजी, हमहू चली थे, अब काम धंधा कैली तब आई हीटर उटर से आए। और का नाव है, बड़े जने तो बहुत अच्छा काम किहेन ही, हीटर ले आई जाड़ में यहाँ, हमरे सबके फायदा ले लिया जाई। हाँ, काहे ना, जल्दी आयो काम वाम करके, हम चली तोहरे बड़े जने का खाना वाना दे दी, वो ड्यूटी पे यहाँ जाए तो हमहू काम वाम निपटाए के तब चलाई हीटरवा, तब बैठ के सेका जाई। अच्छा, और आयो तब लड्डुइयो दिया भाई। हाँ, हाँ, ठीक है बड़कई जीजी, हम सबका जौन भी है, सब जने टिकटिया चल दिया था, टुन्नी आई का, हम नाई चली था, हम रिसियाई नाई है, तो हम आई था अब। ए जी, ये ठीक नाई कियो, ठीक है, बेफुजूली खर्चा हुआ, एक ठो बढ़ाई दियो है तू। अब बेफुजूली वाला बात का करत हियो? बेफुजूली वाला कौनो बात नाई है। जब पैसा है, भगवान के कृपा से आवत है, तो वका यूज करे के चाही कि बेफुजूली वाला काम करत हियो? ऐसे नहीं सोचे के चाही। अब चलो, हीटर लाइन है, बढ़िया बनायो, खायो आराम से, नी कमरा बंद करके हीटर चलाए के ताप्यो, दंदाई जाई कमरा, बंद कर दियो हीटर और रजाई में अपन ओल्ले बैठो सोयो। फिर जब कमरा ठंडाई जाई, 2-4 घंटा बाद फिर चलाई लिया करो वैसे ही। और चाहे मन करे तो बहिरे बैठ जावा करो लेके, चार जनी औरो ताप लीहैं, घर में बैठबो तो ई है कि चलो तू ही भर तापबो, अंगना में बैठी रहबो तो चार जनी और आ जाइए, उनहू मजा ले लिया हीटरे के। चलो अच्छा ठीक है, जब तुम ले आयो है तब का बताई। हाँ, फालतू वाला काम करा करत है। तमाम लकड़ी कंडा इतना अपने सबके गांजा है, दूसरे के तो हइये है कि नाहीं, कुल हम नाहीं जानी। मार चले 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 पिछोरा इतना गांजा है, सोचे ना का फरवाई देबे, तो वही चूल्हा पे ही आपसी खाना बनाइब, गैसे वैसे पनिया ना बनाइब। ठंडी के टाइम आएगा है, चूल्हा पे ही बनाइब, अपन ताप लिया करब। और चूल्हा खाना जानत हो ना कितना बढ़िया टेस्टी बनत है। निमोना उमोना तो बिना मन के साग वाग खाई लियो, चूल्हा पे ही बना रहा है तो। आए, तो सोचन ना आपसी, तो तू लकड़िया फाड़े कहिया ना तैयार हो, अपन नया व्यवस्था कर लियो है, हीटर ले आयो है अब एक ठो। और सही मायने में यहाँ देखा जाए तो हीटर पीटर बिल्कुल सही नाई है शरीर खरते। ये सब करंट से नी पैदा हुआ था, का नाम है, गर्मी नुकसान करत है। और जो लकड़ी वकड़ी से नी तापो आपो तो कुदरती रहत है वो। आए, वैसे तो का नाम है, इतना बढ़िया रहत है शरीर, जैसे मर्जी तेल वेल गरमाए के अपन हाथे गोड़े में यहाँ लगा लियो ऊपर, और ई पर बैठी रहो, बैठे रहो, करंट करंट पूरा गोड़ वोड़ ऐसे सब कमजोर हो जात है करंट से नी। तब यही से नी हीटर उटर ठीक ना है वैसे भी सेहत के लिए। लकड़ी जितना बढ़िया है उसके आगे हीटर पीटर सब फेल है जी। अरे मलकिन, अब ना रिसिया, जौन कहे ना वो करो। अब मतलब, अब ले आए तो ले आए, का यूज करो, ठीक है। अबही तुहे खरती और भी लाइबू, जौन पनिया गरम करा जात है रडवा से नी, वका गीजर लगवाई दी। अब अभी बहुत चीज करे खा अभी घर में। चलो अब लाओ खाना वाना खाई। गरम गरम पानी वानी सब नहीं नहाई, ताजा पानी नहाई था, ठीक है। वैसे शरीर सुस्त स्वस्थ आ फ्रेश रहत है। और तू के जानी का का एक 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 न कानून करे लागे है रे, ई कुल नाई करे के, ठीक है। हीटर पीटर में यहाँ करंट सरंट लाग जाए तो हमहू चली हुई में यहाँ लटक जाई। एक बात समझाए दी था, अम्मा कहिया एक कुल चीज के बारे में यहाँ पता ना रहा है, काहे कि अम्मा के जमाना में यहाँ कुल ना आवत, तो अम्मा कहिया हीटर से नी तनिक दूरे रखे हो, छुआवे ना पावे। अच्छा कहूँ करंट अथी उथी उतर आवे तो पता लागे अम्मा कहिया उठा के पटक दिए तब। अच्छा ठीक है, तू तो एक ठो एक ना कानूने लावत है, तो हम का करी, कहाँ तक देखब भाला बाएं? और लड़के बच्चे भी, छोटका का मझिला का सबका आई है, तो ई का करब हम? चलो अच्छा निकारी खाओ, और का नाम है, तोरे ड्यूटी का टाइम होत है, तू जाओ अपन। संझा कहिया आयो, अपन लड्डू उड्डू लिहा आयो। हाँ, हाँ, ठीक है मलकिन, चलो टिफिनिया पहले पैक करो ई। दुनिया भर के घर में बवाल इकट्ठा करत है, बस जीव का जरन करत है। पैसा कौड़ी कमाए लागे तो नीके चीज में नाई लगावत कि अंदरी मंदरी में यहाँ गरीब घर में या गरीबी में यहाँ या का नाम है दान कई दी, और का नाम है कोई कहिया ऐसन काम करी कि जिंदगी में नाम कमाए, का हीटर पीटर में यहाँ पैसा सैसा लगावत है, के जानी का करत है ये। सही बात है, हम सही खरती सोचन कि हमार मलकिनिया सुख कमाई, मलकिनिया तो हमें बात सुनाई सुनाई हमार पेट भर दी। सब का बताई भैया लोगे, कई बार सही सोचो तो गलत निकल जाओ, कई बार सोचबे ना करो तो हाँ, हमार मर्दा कुछ करते ना है, मनई यस काहे लगी है कि ना भैया, सही कहा तो कि ना है? चली, आज हीटर के चक्कर में यहाँ हमार देरो होइगा है, फट से नी चली ड्यूटी पहुँची। सुबेरे सुबेरे के जानी कहाँ मझली चली गई, ना मुँह पा परा है भाई चाय ना पानी। सुबेरे से नहीं, हमें सबका चाय पानी नाश्ता कराए देतिस, तब के जहाँ मर्जी जातिस। अब के जानी कहाँ चली गई थी, अब हमार पेट मारे भूख के पिरात है। ए दादी, हमहू का यहाँ बहुत भूख लागे, हमरे पेटे में यहाँ चूहा कूदत है, चूहा। हाँ नाती, अब का बताई, चूहा तो हमरो पेटवा में यहाँ कूदत है, पर तोर महतरिया के जानी कहाँ चली गई है। ओका नाय पता लागत है, एक ठो छुआ डक्कन लड़का है, सुबेरे चाय पानी का टाइम हुआ था, तो के जानी कहाँ गई है, हर जोते की हर जोते चली जाई। जिंदगी तो एकदम से हमार खराब कर दीहिन, खराब। तीन के तीनों पतुआ हमारी, जब से ई अलग बांट लिहिन सब जनी, तब तीनों जनी एक ठो शर्त रख लिहिन कि एक दिन बूढ़ा कहिए तू खवाइबो, एक दिन तू खवाइबो, एक दिन तू खवाइबो। और जौने दिन ई मझली के नंबर आवत है, वही दिन तो समझ ले हमें भूखे मार डारत ही, भूखे एकदम से नी कलहराए डारत ही मारे भूख के। ना मोटका भैंसियो कहिया जरावे भुजावे तो हम ही जर भुज के चली आयन। आई तो गई, आई गई मंथरा हमरे। करे पतोहिया, कहाँ चली गई रहा सुबेरे सुबेरे? आए, सुबेरे सुबेरे चाय नाश्ता के टाइम हुआ था, हमरे लाग है इतना तेज के भूख ही, तो कम से कम चाय नाश्ता व्यवस्था तो कर देती। के जानी कहाँ चली गई, ले हाली से नहीं खाई तो। ए मम्मी, हमला बहुत तेज भूख लागल है, आवई। हाँ, हाँ, मिली काहे ना, बैठे रहा तोरे सब बरतिया बनकर, मिली काहे ना, लेके आई थे। चलो शुक्र है बनाए धरे तो ही, ला फट से नहीं खाई लेबे, कम से कम हमार मन तो शांत होई, पेट शांत होई, तब्बे तो गई ही लावे। ए दादी, हमहू का यहाँ बहुत जुअल भूख लागा है। अरे नाती, गई तो ही तहार अम्मा, आवत हुई अब्बे लेके तो खाई ली हो। हले बूढ़ा टूढ़ा निकल, यह बाल्टी भर पानी ढकोल लियो और कि तो नहाई लियो, आए? शांत हो जाई तहार करिया जियरा। हाँ? ई का रे, सिर्फ बाल्टी भर पानी लाई के दे दी से, ना बिस्कुट, ना बिस्किट, ना चाय, ना नाश्ता, ये पनिया ढकोल ली, आ, ई का हुआ? बताओ भला, लावत लावत लाई भई, तो 10-11 बजे था, तब पानी लाइन ही वो एक बाल्टी पानी। हम गाय भैंस वही की पी ली पानी। हे माँ, हमरे बहुत भूख लागी। ए कलवा, पी ले पानी चुप्पे से नहीं, ठीक है? अब बुढ़ंचा तू हूँ, पी लियो चुप्पे, ढकेल ले पानी, अब खाना वाना बनी, ज्यादा फालतू कोई कहे बोले के जरूरत नहीं है। हाँ? करे दुल्हनिया, हम ई बतावत है, आए लड़को कहिया इतना तेज भूख लाग है, उ कैसे पानी वानी पी लिया है, और हमरे प्यास नहीं लाग, हमरे भूख लाग है, हम पानी कैसे पी ली? तुम्हें रहा दे जरूरत ना है बनावे चुनावे कहिया, बड़की बनाए भाई होई, हम जाई था बड़की केरे में खाई ले थे, हाँ, नहीं तो अपन बनाए खाए जब मर्जी टाइम मिली तब। ए बुढ़ंचा सुन लियो खबरदार, अगर गई ना मोटका के लगे, मोटका जठनियो के लगे, ठीक है, तो हमार बेइज्जती करावे जरूरत नहीं है, हमसे बुरा कोई होई ना। तू कहिया बहुत अच्छे से पता है, आज जब हमरे तरफ नंबर है, ई तहार खाना खाए कहिया हम बनाए तुम्हें खवाइब, आए? तो एक काम करो, चुप्पे एक बाल्टी भर मुंह दबाए पानी पी लियो, ओकरे बाद में यहाँ जब बनी चुनी तब खायो, ठीक है? हमार जौन सबसे अर्जेंट और जरूरी काम है, पहले वका निपटाई, तब खाना पीना तुम्हें सबका मिली, वसे जरूरी तो कुछ नहीं है। अरे हमरे सबसे भूखी वाले बहुत ज्यादा जरूरी काम है, कवन ऐसन जरूरी काम है? जब उन्हें बनाए चुनाए के धई दियो, हमरे सब खाए पी लिए बा अपन निकासी करे के, तब जरूरी काम अपन करा करे, सारा दिन परा है जरूरी काम करे कहिया। दादा, 9-10 बज गा है, कलर डारी से एकदम चाय पानी बिगर। नहीं, 10 बजन जात है, खराई हुआ जात है कि ना खराई हुआ जात है? पहले कलुआ के बाप कहिया आवे दियो, ठीक है, तब पता चल जाई कौन जरूरी काम है। बहुत जरूरी काम है, चुप्पे मुंह दबा के पानी पी लियो बस। ई छछुअल के तरफ जहिया हमार नंबर आए जात है, भतार काटी के तरफ, समझ लियो वही दिन तो हम भूखे मर जाइत है, भूखे। आए, एकदम से नहीं हम भूख के मारा हमार एकदम कलकली बढ़ा है कि का बताई। अब कौन मेर बड़की तरफ जाई, आए, जाही नाई दिया थी, अब भूखे आज मार डारी मार। उन्हों हैया गड़ऊ नहीं के जानी कहाँ चला गए हैं। आज 11 बजन जात है, अबहीं तनु नाई देखाई पड़े कि देखाई पड़ी घरे, हैं? के जानी कहाँ मार नेता बना फिरत है, गवंडरी मारत है। के जानी कवन ऐसन बात होइगा जौन हरन पनन लइके बैठी ही मुंह फुलाए, गुलफुल्ला, घुंघटा, हाँ नहीं का कलूटा माई, दे देती हमें बनाए के हम खाए लीत, चाहे मुंह फुलौती चाहे गाल फुलौती। हाँ, नहीं तो एक ठो छोटकन बच्चा है, ओहू कहिया मार झुरवाए डारत ही भतार काटी, का करी हम? हम तो अपने जीव से परेशान है, एक तो ऐसे परेशान है भतार काटी से। हे पतोहिया, अच्छा कुछ बताओ तो, का बात का नाई होइगा है, कुछ जानी तो हमहू। बूढ़ा चुप्पे कही था पानी पी लियो, मुंह दबाए के, ठीक है? पूछे जाचे का बताए कौनो जरूरत नहीं है, अब्बे कलुआ के बाप आवत है तो तुहू का पता लाग जाई कवन जरूरी बात है। आ तुहे हम इतना बताए दी था कि का नाम है, आज जब तक हमार काम पूरा ना होई, जब तक खाना पानी सब बंद, सब, ठीक है, बिल्कुल कुछ ना बनी। बस समझ लियो, ये हरन परन है आज हमार, ये है हमार बहुत जरूरी काम है आज। अच्छा ठीक है, तोर बहुत जरूरी काम होई, आखिर हमहू का बताई, तो हमहू तो जानी, तो हमहू तो कोशिश करब कुछ जरूरी काम पूरा करे, कहिया बतइबो तब तो होई। ए बुढ़ंचा, जहाँ बैठी हुई बैठी रहा, ठीक है? तोहरे कहे से नहीं उ जरूरी काम पूरा ना हो जाए कि पूरा हो जाए, ये जब कलुआ के बाप आई तब्बे पूरा होई। ऐसन के जानी कवन इनके जरूरी काम परा है। हे भगवान, आज हमें बचायो, आज तो ये भूखे मार डारी, आए, आज लागत है पनिया पी के काम चलाए परी। का बताई हम, ला पानिया पी ली दुई घोट, नहीं तो कहूँ चक्कर वक्कर आ जाए तो उठबो ना करी गुस्सा में, हाँ। नहीं तो भतार काटो। पानी लाई ही तो बाल्टी में लाई ही, लोटा मग्गा म नाई मिला रहा इन्हें। भैंस गोरू होई ना जो बैठ के झबलियाई ओमन, सूंड़ लगाए के या मुंह लगा के ऐसे सुर सुर कइ के पी। कुछ पेटे मइहाँ दाना पानी अनाज रहा तो पनियो नीक लागत है, भूखे पेट ससुर पनियो नाई नीक लागत है, जहर लागत है जहर। एक तो मूड हमार पहले से खराब है, अब के जानी के फोन टुनटुनाए लाग। हेलो। हाँ हेलो, के बोलत है बहिनी? हम चीन्हे नाई। हाँ बच्ची, अब हमें कहाँ चिन्हबो पहचानबो? अरे हम वही उर्मिला बोली था, उर्मिला तहार सखी। ओ, आई सी, आई सी, आई सी, पहचान लिया, पहचान लिया मैंने तुम्हें। और बताओ उर्मिला। और बताओ हाल चाल, और तहार का नाम हस्बैंड और का नाम है जीजा उजा सब सही है कि नाई सही है? आए, तू तो यादे नाई करत ही, हम सोचन हम ही कैली फोन परमिला कइहाँ। आज हमहू आयन है नैहरे, और नंबर संबर रहबे ना करत, उहे आयन है तोहरे अम्मा के लगा बैठी रहन, तब मांगेन हम कहन कि परमिला का नंबर दियो, तब दिहीन, तब हम कहन कि लाओ मिलाए के बतवाई। हाँ, हाँ, जीजा के अपने पूछत रही तो जीजा तोहरे अब का बताई, इतना बड़ा बड़ा डीलर है वह, दुइ दुइ कंपनी का मालिक है, तो उठत बैठत मइहाँ अब उन्हें बिल्कुल घरे आवे कइहाँ टाइम साइम नाई मिलत है। हाँ? अरे यार, फिर तो बहुत बढ़िया है। अगर तहार देवर ओवर हो यार, तो हमरो ब्याह करवा दियो वही साथे कि नाई? वैसे जीजा और का का काम करत है और कितनी उनके कंपनी संपनी ही? और कंपनी उम्पनी नाई ही, और का नाम है, मैनेजर का और काम करत है, 6 घंटा हुआँ रहिहैं, टाटा अंबानी के साथे रहत है वह। का कहत ही तू? सही मइहाँ परमिला? तुम्हें तो शुरुए से पता है उर्मिला, हम तुसे झूठ उठ नाई बोली थे, तू हमार पक्की सहेली रही ना, यही से नहीं। बहिनी भगवानो से नाई डरात ही, दादा रे दादा। हाँ, देखो कितनी लंबी लंबी हाँकत ही, यहाँ बुढ़िया झुरात ही बैठ के, और करवटी नाई दीसी, और ये टाटा अंबानी बिरला के साथे घूमत ही, इनका मर्द, और ये। अब का करी बताई, अब तुम्हें उर्मिला ई याद तुम्हें सबका ई इतना करी था, इतना करी था, इतना बड़ा बड़ा कारोबार, लंबा लंबा बिजनेस है ई कि बिल्कुल टाइम नाई मिलत है कि आपन अच्छे से नहीं कम से कम फेशियल वेशियल जाई करवाए आई। आए, बहुत मुश्किल से टाइम रात का निकाल के जाई था, तो हफ्ता मइहाँ एक बार हम पूरा शरीर का आपन मसाज, ब्लीच, फेशियल सब करवाई थे। बहुत मुश्किल से नहीं रात का यहाँ समझ लियो एक रात सोई ना तब कराए पाई थे, इतना लंबा लंबा हमार बिजनेस है। सही मइहाँ यार, इतना लंबा लंबा है तो कह दियो कि जौने ऑफिसिया मइहाँ का नाम है जीजा काम वाम करत है, वही मइहाँ हमहू कहिया पीएम उएम का नौकरी रख लिए, चाय पानी, झाड़ू पोछा लगाई, बर्तन तर माजब, कहूँ 50,000 से कम तो सैलरी होबे ना करी। अच्छा, अच्छा, नाही तो अगर ऐसन बात है, तू तो वैसे पढ़ी लिखी भी आगे ही हो, और हमहू अपन से नहीं बहुत आगे डिग्री पढ़ लिहन है। और का नाम है ना, बात करब तो तुहे बताई बाय कि हमारे सहेली ही, वो कहा चाय पानी मइहाँ उन्हें लगाइबो तो लगाई दियो। अब का बताई, तहार जीजा यह मेर के घर बनवाए दीनी, दू बंगला बना है, दोनों का मुंह एक वर करवाए दीनी। ये घर से वह घर, वह घर से ये घर, एक तो चलत चलत हुए लागत है, नौकर चाकर इतना लाग है। आए, और लिफ्ट से जाओ तो हमें चक्कर आवत है, ही से नहीं थोड़े हम तो गोड़े से चले के कोशिश करी थे। हाँ। ई काहे तो दवाई वाई नहीं करवाई रहा? अरे दवाई वाई करवाए ना, वो जैसे बंद हो जाता है ना लिफ्टिया जब, वही मइहाँ एकदम चारों ओर से कहूँ से खुला नहीं रहा था, तो हमारे जैसे सांस फूले लागत है, डर लागत है। हाँ, ज्यादा सुख है ना, यही से नहीं। सुख तो इतना है बहिनी, इतना है कि दूसरे कहिया बाटो मइहाँ नहीं खत्म हुआ था, इतना सुख है हमरे। चलो अच्छा रखी थे, का नाम है, तोरे जीजा का फोन आवत है, लागत है कौनो ऊपर, का नाम है, फाइल वाइल पर साइन करे है, आए? अच्छा ठीक है, तो नौकरिया खरती बात करो, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, बात करके बताई। अच्छा ठीक है, रखी थे, टाटा, बाय बाय, सी यू। भौजी नहीं कहे, हाँ, हिया खाए का ठिकाना है ये नाई है, अरमान हमार पूरे नाई हुआ था, इनका हम नौकरी दवाई दी, नौकरी, भिखमंगन के घरे तो हम खुदे रही थे, दिमाग खराब कर दिया थी एक एक जनी फोन कई कई। है नहीं तो, और चली इनका अपने घर में नौकरी दवाई, अपने हमें खुदे अपने घर में ठिकाना नाई है कहूँ, न वल्ले न बैठे कहीं है, और कुरिया छावा है, चली इन्हें खती हम नौकरी दवाई अपने चुरकुटन घर में। करे पतोहिया, इतना हाँका कौन जरूरत रहा है? लंबी लंबी, पहले ही बताओ, इतना हाँका जाते कि जितना चल जाए कि बेइज्जती बदनामी कहूँ होबे ना करे। आए, कौन तोरे घरे आवत ही, झाँके देखे आवत ही? इस तो हाँके है का चली अपने घर का बेइज्जती करवाई? ए घर में का है ये है? आए, अबही वो आए ना, अभी के जानी कहाँ घमंडा मारत है। ससुर शादी बियाह भाई हमार तो इतना देखावा, इतना देखावा, इतना देखावा कि का बताई, आए कि हम बहुत बड़े घर में आई गए हैं। और नाई जाना रहन कि भीख मंगन के घर में, चिरकुटन घर में हमार किस्मत चला जाई, हमार किस्मत खराब हो जाई। हम कहाँ रानी महारानी बनकर रहत रहन अपने घर में, ये तो नौकरानी ले बदतर होइगा, एक एक चीज खातिर तरसे के परत है। ए तनी जबनिया सिकुअर लियो, बटुअर लियो, नाई बोली थे, कुछ नाई कही थे, ये जानत हियो? हैं? पहले ही बताओ हमें, काहे का चिरकुटन के घर में तू पड़ गई हो? कैसन कौन कमी है? हमार लड़के कमाए और घर दुआर है, तुहे नीक नीक खवावे पहिनावे, कौने चीज के कमी है जो चिरकुटन घर में कहत हियो? हमें ई बता पतोहिया, तुहे कौन चीज के कमी है? कौन चीज नाई खात पियत हियो, कौन चीज नाई पहिनत ओढ़त हियो, हैं? हमार बेटवा इतना समझदार है, बिना पूछे जाँचे देखिस कि हमरे मेहरारू के लगे स्वेटर अब नवा नाई रह गा है, सब पुरान पुरान होइ गा है। काल गवा है, कालिन स्वेटर लेके आवा है फट सेनी खरीद के, आय? तू कहती हमें पहनावत ओढ़ावत खवावत पियावत नाई है, कौने चीज की कमी है तुम्हें? का चाही तुम्हें? आय? अब हीरा मोती जवाहरात खाबो? हाँ, हाँ, बुढ़ंचा तुहूँ क जानित है, तोरे निक्के बटउवा कहिया जानित है, हैं? बताओ, ई 300 के, 200-250 के स्वेटर लेके आए हैं, पूरा गाँव भर में हम 2000, 3000, 4000 रुपए कहे आयन, गाए आयन पूरा गाँव भरे मइहाँ, हैं? और साल लेके आए हैं 100-100 रुपल्ली वाला, हैं? और पूरे गाँव में गाए आयन कि 3000 के साल हुए, 4000 के स्वेटर हुए। मुँह का बाई ही ढक्कन खातर, पहले मुँह बंद करो अपन, नहीं तो सही तो कहित है, मार बहुत हमें 2-3 लाख रुपया का लाद के धइ दिहिन ही ना स्वेटर, जौन हमार खुश होइ जाई। अरे दुलहिन, तो इतना लंबा लंबा हाँके के कौन जरूरत रहा? कौन जरूरत रहा बोले कहिया कि 3000 के है, 4000 के है, का करे गाए आई रहा है? बताओ ई। वो कहावत नाहीं है, जितना अपने चदरा है उतने गोड़ पसारे के चाही। तो कुछ ज्यादा पसारी आवत ही, कुछ ज्यादा चदरा फैला लिए थी, सोचत थी कि हमार चदरा तो बहुत बड़ा है। जबनिया थोड़े कम चलावा करो। तो का करी बुढ़ंचा, का करी, आय? ना चलाई इतना जबनिया, ना अपन का इज्जत गवाई दी। हमरे घर ही में हमार देवरान, हमार जेठान 1-1 हजार, 2-2 हजार वाला स्वेटर पहिनत ही, हम 500 वाला नाहीं पहिन पाई थे, तो हमार कवन इज्जत है, आय? काहे ना हम गाए आई? गावे परत है, हमार मजबूरी है गावे कहिया। आ साड़ी और कपड़ा लत्ता का तो बतिये छोड़ा उनका, आय? साड़ी पहिनत ही 10-10 हजार वाली, 5-5 हजार वाली, आय? और का हम उनके आगे हाँकी ना पाई, दिखाई ना हम? का उनसे हम का गई गुजरी है, आय? जब नाहीं दिया थे तब हाँके परत है हमें। अच्छा, तो तू अब बड़कौना और बड़की का बराबरी करबा, आय? वही मइहाँ मार तू चुरी जाती हूँ, मार एकदम से नी उबली जाती हूँ, आय? पहले ही बताओ हमें, अब जब बड़कवा के नौकरी सरकारी लाग गए, अपन पढ़ी लिखी, इतना मेहनत की, दिनों रात पढ़े के आगे ना खाए ना पिए, एकदम झुराए के कंडा होइ गए। अब सरकारी नौकरी लागे तो सुख ना पावे, ओके मेहरारू, ओके बात तो कुछ और है। अब उनके साथे अपन काहे जोड़त ही तू, आय? आज के तहार मर्दो पढ़ा हुअत, लिखा हुअत बढ़िया से नी, स्कूले भैया के भेजत रहे तो भैया गन्ना खेते मइहाँ गुल्ली डंडा खेलत रहे। इतना मारे ना, इतना मारे ना, तबहू नाहीं सुधरे, तो का उन्हें घोर के पियाए दी? आय, बड़े जने कहिया तो हम कुछ कहबे नाहीं किए ना, अपने मर्जी से नी, इतना मेहनत सेहनत कइ के, मजूरी कइ के अपन पढ़ी लिखी सी आगे हो, तब आज पाई गा है तो सुख भोगत है, आय? अब बुढ़ंचा चुपा रहा, ठीक है, अब सही मइहाँ तो हम बराबरी कइ नाहीं सकी थे, तो झूठे सही, अपन झूठे हम बराबरी करी थे। कोई हमार देखे आवत है या लिए आवत है? वैसे भी हम तुमसे ज्यादा पढ़ी लिखी अकलदार हन, ठीक है, अनपढ़ गवार तो बिल्कुल नाहीं हन। जब हम सही सही मइहाँ नाहीं इनका सबका बराबरी कइ सकी तो झूठिन तो कइ सकी थे। का हमरे देखे आवत ही, हमें पहनावा ओढ़ावा आवत ही, बड़ी आई ही वैसे भी। आय, ऐसन ऐसन बात करा करत ही बैठ के, का हम नाहीं सुनी थे, हम नाहीं जानी थे इनके सबके, तो हम झूठी कह के बराबरी कइ ली थे। बड़ी आई ही, हम एमन सब में बहुत एक्सपर्ट हन, एक्सपर्ट। हमरे आगे बात ना लागी कोई कहे। हाँ, तोहरे आगे केकर बात लागी, तू दीदी तो हो सब कहे। वह तो मनई कह गए हैं, अनपढ़ और पढ़े लिखे मइहाँ बहुत फर्क है। हमें का अपने इज्जत का नाहीं ख्याल है। अब तू होती, तू तो गन्ना गाय देती, बहनी हमरे खाही के ना है, हम सुबेरे से हम खाए ना है, या सहाय, वा सहाय, हैं? अब चली हम दूसरे के सामने अपने घर का बेइज्जती करवाई, अपन बेइज्जती, तो हमें झूठे बोले के पड़ा कि हमार आदमी टाटा बिरला के साथे, का नाम है, मैनेजर है, या सहाय, वा सहाय। हाँ, अपने घर का हम बेइज्जती करावे चली। पढ़े लिखे हुए का इतना दिमाग ना यूज करी तो का करी हम? अच्छा, सारी बात छोड़ो, तहार बात से नी ना, कचकच से नी हमार मूड़ पिराए लाग है। जा एक कप काली चाय बनाए लाओ, तनी भर खिचड़ी छोड़ दिहो और खाए ली, हमरे लाग है बहुत भूख, बहुत तेज, ठीक है? और दवाइया खाए खाए बीपी वाला हमें। खिचड़ी और सिसड़ी, ईपी और बीपी हम ना जानी थे। आज चाहे जो हो जाए, जब तक हमार कहा पूरा ना होई, जब तक हमार बहुत ज्यादा इमरजेंसी काम है वो पूरा ना होई, जब तक इचड़ी खिचड़ी सब बंद। और एक बात बूढ़ा, ई बाल्टी मइहाँ पानी भर के काहे के लेके आए हैं? आए, पिए खातिर चुप्पे पानी मुंह दबाए पी लियो। और जब तक ई कलुआ का बाप और दहिजरी के पूत ना आए जाए, हमार काम पूरा ना होई, जब तक ऐसे हम हिलब ना, कोई कहिया मुंह में एक अन्न ना पड़ी। ए पानी पियो और राम का नाम भजन करो। अरे तोहरे कमवा ले ज्यादा हमार सबके भूखिया नाहीं जरूरी है, तार कमवा ज्यादा जरूरी है। अरे हमरे सब तो पनियो पी के जी लिया भाई एक दिन दुई दिन। आए पहले का बरत रहत रहन, भूखी प्यासी नाहीं रहत रहन, पर ई लड़का पहिया तो तरस करो। बता, ई सुबेरन से नी कुछु नाहीं खाई सी, 12 बज गा है। आए एक तो बनाए के दे दियो कम से कम। अरे तो काहे का लड़कवा मर, का नाम है, खाए खाना, एहो पानी पी लिया, ढकोल ले अपन बैठा रहा चुप्पे से नी मुंह दबाए के, नाहीं थथर दिया बिन हो कहिया जड़ दिया दो ठो धई के। ऐसन मेहरारू, ऐसन पतवा, ऐसन, का नाम है, महतारी हम कहूँ नाहीं देखे नाहीं। पतवा बन गए, मेहरारू बन गए, महतारी बन गए। आए बताओ, ई अपने लड़कन बच्चन कहिया ई भूखे मार डारी, भूखे आए अपने जिद के आगे। का जानी एका कवन अरमान, एका ख्वाहिश नाहीं पूरा भा है, कवन बात लिहे आड़ी बैठी ही, ना बतावे, ना बोले, ना डोले, बस कलुआ के बाप, कलुआ के बाप। दहिजरी के पूत हमार बेटवा वही मियर का है, हैया गड़वा के जानी कहाँ रह गा है। अपना तो यहाँ वहाँ बहल्ला घतन घूमत टहरत है, के जानी कहाँ गवंडरी बवंडरी मारत है। आए, आ हियाँ हमार नाती हम झुराई बैठ गए। आ ई बदमाशा तो अपन कटोरा सतुआ भर खाए ली से, न बड़की खिया जाए दिया थी खाए। ये बाल्टी भर पानी लायक धई दी थी, हिम झब लियाओ, इही में जो मर्जी करो। ए, नहीं तो दिमाग एकदम से नहीं हमार खराब हुअन जात है, पानी सर से ऊपर जात है एकदम से। हे भगवान, ऐसे बढ़िया ऐसन जिंदगी जिए से अच्छा है कि मौत आइ जाए, मौत। एकरे महिया ना बटते सभे तो ठीक रहत, जैसे एकरे महिया खाए पिए के टाइम आवत है।